अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, ई के बैठे बा यार? चली देखी जे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। कहो फेंकूलाल, यहाँ का करता है? कुछ नहीं मठोरन। हाँ। कुछ नहीं। चरियो में का करे खड़ा है तू? वैसे ही आए रहे, मतलब खाली वैसे ही हवा ले आए रहे। अरे, यहाँ कवन हवा लेता? चारों ओर साँड़ में यहाँ कवन हवा लेता? मठोरन यार, जानता है, हमरे बियाह के शादी के एनिवर्सरी है। हाँ, तब तो खुशी की बात है यार। अरे यार, तोहरे लिए खुशी की बात है ने, हमरे लिए न होई। सुनो पहिले। हाँ। उ जिद्दियान बे, छटंकिया हमार। अच्छा। का कहा जानता है? हाँ। एक थान गहना, ठीक है? अब कहत बा कि संझा कहीं 10 ठो समोसा, और? 2 लीटर वाला ठंडा, हाँ। और चार पांच प्लेट मोमोज, और जानता है, और दकाव दकाव कहेस भैया खियाल ही ना आवत है। यही के नाते हम भैया चरियो में एक लुकान है। जा राजू, तोहरी के नाई मनई हम आज तक नाई देखे ही। खियावे पियावे से तू पीछे हटत है, जा। नाही मठोरन, ऐसन बात नाही है। हाँ। तू जा, हम जाब ना। नाही, चला। ना, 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 अरे चला। अरे मठोरन, नाही, अरे चला। नहीं यार, ये भैया, मठोरन जी लीजिए, फंस गया। चला, चला। अरे यार।